अरे यार, सांप, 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 सांप। सांप न हो, अजगर है, भागा। दादाजी, रुक जाओ। मार इसको, मार। बंदूक, बंदूक से मार। लाठी दे दादा। मार इसको, मार, मार, मार। लाठी दो, लाठी। मार, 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 मार। अरे दादा, दादा, पीछे हो जाओ तुम। मार, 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 मार। मार, मार, मार। मार, मार। का भा साहब? टोपिया तो चिंटुआ के आता है। अरे भाग बे, भाग सारे, भाग। भाग, भाग, भाग। बत्तिया रे, बत्तिया। हमार कुल बकरिया कहाँ गई? यहीं में तो हली ही। ए काका, ए काका। का भवा कालिया? भेड़िया निकला है, कुल इलाहाबाद, अमेठी, गौरीगंज कुल आइ गई, हूँ पहुँच जाइए। भेड़िया? हाँ, हमार भैंस चराइ गई। अरे हमार 10 ठो बकरिया ही महल गया, चला ओका हेरा जल्दी। हाँ, चली। हाँ, नहीं ओका खाइ ले, भेड़िया निकरा है। हमार भैंसियो खाइ ले। काका, कहाँ जंगलवा में चलता है तू? जाई बकरिया हेर ली, नहीं हमार पतोहिया भाई हमका मरबो करे। का करे बकरिया जाता है रे? भेड़िया खूब निकला गाँव में, आतंक मचा, का करबे चल के? अरे तो बकरिया हेर ले ना, नहीं हमार पतोहिया हमका घर पे मार जाए। पतोहिया छोड़ा, भाग चली घरे। बकरिया का करी? बकरिया जाए दे, अपन जीव देखबे, बकरी हेरबे। अरे तो बकरिया, चला फिर पुलिस उलिस बलाए के लइके आवा जाए। हाँ, चला। भाई, 10-10 बकरी में 1 लाख के। 1 लाख के, हमार 2 लाख के है सामान। हाँ, ओका चली देखी, नहीं तो बकरी सोकरी भेड़िया खाई, ये दिक्कत है यार। यहाँ क्या कर रहे हो? भैया, हमार भैंसिया हेराइ गे। अरे काका, तोहार भैंसिया हेराइ गे, तू यहाँ जंगल में भैंस हेरता है, इतना भयानक जंगल में, तोरे डर ना लागत क्या है? अरे यार, का करी, पतोहिया भाई मारे भैंसिया के ताईं। अरे बहराइच में, अमेठी में, जगदीशपुर में कुल भेड़िया निकरा है दादा, यहीं कहूँ घेर्रा लइ जाए ना, तो पता ना चले तोहार। तो का करी? का करी? निकलो, जाओ घर। बकरी के चक्कर में यहाँ जान देने आए हैं। एक से एक हैं गांव के लोग, इनको कुछ पता ही नहीं है। बताओ, भेड़िया का आतंक चल रहा है हर जगह, भेड़िया से लोग परेशान हैं, घर पे बच्चों को उठा ले जा रहा है रात बिरात, लोग निकल नहीं रहे हैं। यहाँ पे बकरी ढूंढने आए हैं, भैंस ढूंढने आए हैं जंगल में। एक जने ही जंगलों में मिलेन, मारत रहे ना भाई। के एहन मारता? चला देखी तो बताई। चला। हमार बकरी हेराइ गया, के एहन ससुर मारत हा? ई बकरिया मार। मैं, मैं। कौन है रे? केस बेटवा हियाँ कहाँ घूमत हा? अरे चाचा, तू का करता चाचा जंगलवा में? बकरिया अपन कुल यही जंगलवा में हर गई, पता नहीं कहाँ। बकरिया? हाँ, जौन दसो रही हैं। अरे चाचा, बकरी सोकरी छोड़ा, निकला घरे, हम कहत है कुल भेड़िया सियार निकलत ना, हियाँ कहाँ जंगलवा में चला आया? बकरियन का का करी? अरे बकरी सोकरी छोड़ा दादा, मिलिहैं बकरी तो अपने आप घरे चली जइहैं। जीव बचा रहे, बहुत बकरिया है। काका नहीं मारत रहे हमको तो। इन्हों सतवा यहाँ का? हाँ, एक भैंस हराइ गया कलुआ का। अरे भैंस हराइ गया कलुआ का, तो इनका ध्यान द्या, नहीं दोनों जने कहीं सियार सियार उठा लेंगे तो का करब्या? जा घरे। बुढ़ाई गया दादा, तोका खुद सोचे के चाही, कुल भेड़िया निकलत है, तू आ हियाँ बकरी हेरे। ठीक है बेटवा। जा ना ले आई जा। हाँ, ठीक है, ले आई। हाँ। एक काम न करा जाए। हाँ काका। फोन कइके पुलिस बुला लेवा जाए, वो अकेले कैसे हेरे भेड़िया, मान ला मिली हुआ तो ओका मारी जाए। हाँ, बुलाओ काका, फोनवा करिए। हाँ, रुका, फोनवा मिलाई बताई। हाँ, हमका तोका भगाइस ही, तू हमरे बारे में हमार तो तोहार भला सोचिस ही ना। हाँ, कम से कम ओका पुलिस बुला दी, वो कुछ भला होइ जाए। हाँ, बुलाओ काका। हेलो। हेलो। हाँ इंस्पेक्टर साहब। हाँ, बोलिए, बोलिए। ओ भेड़िया निकरा है हमरे जंगलवा में। भेड़िया निकला है? हाँ, हाँ। कहाँ से बोल रहे हो? अरे, ई चंदिकन के ई जौन पिछोरो जंगलवा, यही में हमार 10 ठो बकरी हल गए रही। अच्छा, अच्छा। हाँ, उहे हेरे आए रहे तो वहाँ एक जने इंस्पेक्टर साहब मिले, इंस्पेक्टर का हमरे गउने कहेन। अच्छा, अच्छा, इंस्पेक्टर बता रहा है क्या अपने? हाँ, हाँ, वो भेड़िया मतलब हेरत हा, तो उहे हम कहे फोन के आपो क बुला ली, थोड़ी मदद होइ जे। ठीक है, रुको, मैं आ रहा हूँ, 2 मिनट रुको। हाँ साहब, जल्दी आवें। ठीक है। हाँ, आवा साहब। बैठा फिर कल्लू, जीव से बढ़ के कुछ आवा नहीं, साहेब आ जाए तो वह बकरी और वहाँ तो भैंस मिले। काका तू बैठा, हम खड़े रहा। ठीक है, बैठा तही। क्या तुम ही लोग फोन किए थे? हाँ साहब, हम आइन कहे रहे हैं। अच्छा। इसको कहाँ तुम लेके चले आए? साला चोर तो हमको यही दिख रहा है, सबसे बड़ा चोर यही है। साहब, एक भैंस हेरान यहाँ बेचारे का। भैंस गुम हो गई है इसकी। हमारा 10 ठो बकरी है। अरे मारा नहीं हूँ इसको, ये हमको चोर दिख रहा है। इसके शकल पे चोर लिखा हुआ है। चोर है। हमारे साहब 10 ठो बकरी हेराइ गया। किधर गई है तुम्हारी बकरी? यही में से, एमू नहीं, एमू गए रही। अच्छा, इधर गई थी। हाँ, एमू ऐसे गए। अरे इधर से फिर इधर जा सकती है ना तुम्हारी बकरी। जा सकत साहब, दिखान नहीं एक्को दाई। दिखान नहीं तो चलो हम आगे ढूंढते हैं, चलो। चला। इधर आओ। वो जंगल है साला, इसमें कैसे यार ढूंढेंगे? साहब, साहब। क्या हुआ हो? अरे कुछ दिख रहा है तुमको? आगे देखो यार। साहब, अगवा चला ना। अरे हम खुदे डेरात ही, आगे कहाँ चली? ए, पीछे रहा हो। अरे जो तुम्हारे साथ था वो कहाँ गया? साहब, वो अंदरवा रहेन है। अंदर था? जा दे। आगे आओ, आगे आओ, आगे आओ, चल आगे। साहब, तो आप खुदे फाटत क्या, कैसे पुलिस में हो गया? फट नहीं रही है बे साले, भेड़िए को देख के अच्छे अच्छे की फट जाती है। साहब, अगवा चला तनी। अरे चल रहा हूँ यार। बंदूकिया लेहे ना, हाँ? उसमें साला गोली गोली रहती है। क्या भाई? रुको, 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 रुको। साले तुमको बोला था साले। साहब, भेड़िया या। भेड़िया है? और का? भेड़िया इधर कहाँ से आ गया? लग गया साला पैर में। उधर देखो, उधर भेड़िया आ गया, देखो, देखो, देखो। और आगे आओ, आगे आओ, आगे आओ, आगे आओ, आगे आओ। साहब, अगवा चला। अरे, हमको लगता है साला वो आदमी है क्या जो तुम्हारे साथ टहल रहा था यार? अंदर क्या कर रहा है वो? अरे, तुम आगे चलो थोड़ा यार। Oh no! डर रहे हो। तो खुदे फाटत जाम हो रहा। चला साहब। ए साहब, वो देखा। कुकुर आ, कुकुर। साहब, वो भेड़िया। गुखौआ सियाराम रे। अरे यार, तुम तो पूरा डरा ही दिए यार। मुहना साहब एक्के तरह होत है ना दोनों का। अरे ऐसा नहीं है यार, दांत बड़े बड़े होते हैं उसके। आगे आओ, आगे आओ, आगे आओ। अरे उसको बुला लो यार, जो तुम्हारे साथ था ना यार। अरे यार, सांप, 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 सांप। सांप न हो, अजगर आ, भागा। अजगर, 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 अजगर। सांप, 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 अजगर आ साहब, ई तो मोटकवा। आ गया, देख लो। हाँ भाई, बैठ गया साला पूरा एकदम। शाबाश साहब, अरे शाबाश। शाबाश नहीं साले, तुमको आगे बोल रहा हूँ जाने के लिए साले। आओ, निकल आओ, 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 आओ। का भा साहब? वो देखो, वो देखो, वो देखो। साहब, वो तो हमरे गौना कहेन, गौना के जौन मिला नहीं ले रहे। हाँ काका। वो नहीं तो वहे नु। मार दो गोली। नहीं साहब, काहे गोली मार देबे? बुलाओ, उसको बुलाओ, उसको बुलाओ। ए सिंटुआ, हियाँ आओ, हियाँ आओ। अरे यार, तुम ही तो देख के मैं डर गया। जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। यही है? सर जी। यही आट है। हालत खराब हो गई। अरे जंगल में भेड़िया बोल रहे हैं आ गया है। अरे वही भेड़िया आ गया, तुम दोनों को हम बोले घर जाओ दादाजी, तुम फिर चले आए यहाँ। तो हमका इंस्पेक्टर साहब का बुला दिया, अकेले हेरत हा। अरे अकेले थे ना तुम? अरे हम अकेले थे, दादा को बोलो घर जाए ना, अभी भेड़िया दौड़ाएगा, भाग नहीं पाएंगे। नहीं, चले ढूंढ लेंगे। इनकी भैंस गुम, बकरी गुम हो गई, इनकी हमारी बकरी गुम हो गया है। गुम ठीक है, लेकिन हमारा फर्ज है ना इनकी जान बचाना। चलो आओ, थोड़ा देखते हैं आगे। आओ, आओ, आगे चलो। तुम यार बहुत अंदर अंदर घूम रहे हो यार, क्या बात है? अरे साहब, उधर नहीं है कुछ, आप इधर चलो। उधर है? नहीं, उधर हम आ रहे हैं। साहब, बहुत मच्छर काटत है। दादाजी, रुक जाओ। मार इसको, मार। बंदूक, बंदूक से मार। लाठी दे दादा। मार, मार, मार। लाठी दे, लाठी। मार, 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 मार। अरे दादा, दादा, पीछे हो जाओ तुम। मार, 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 मार। मार, मार, मार। मार, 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 मार। अरे, हे, हाँ, हाँ, हटो, हटो, तुम हटो, तुम हटो। कहाँ इनको लेके चले आए यार? अरे यार, तू गिर गया कहाँ? पीट दिया यार, सब जने मिल के हमका। हमार लठिया लावा, छोड़ा। अरे यार, तुम बोले भेड़िया है, भेड़िया है। अरे भेड़िया दिख हमार लठिया दे। अरे दादा, तू जा घरे। भेजो उनको, घर भेजो, घर भेजो इनको यार। जा, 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 जा। घरे जा, बकरी है। नाटक किए हैं, कुछ आता जाता है नहीं, आके इधर बकरी ढूंढ रहे हैं अपनी। जाओ। पढ़े लिखों को समझा सकते हैं, लेकिन अनपढ़ को समझाया नहीं जाता। नहीं यार, बेकार है साला। बार बार बताओ, बोल रहे हैं इतनी भयानक जंगल में मत आइए, मत आइए, लेकिन जंगल में आ रहे हैं। बताइए, बकरी इनको ज्यादा पड़ी है, जान की फिक्र नहीं है। अरे यार, तू आगे आगे चला यार। अरे साहेब, बंदूकिया तू ले कि आगे हम जाई? बंदूकिया से मार दे भाई। ताकत ना है वो। चला। चला। अरे डंडा वंडा सही सही से रखा यार। साला एक तो साला, आगे चलो, आगे चलो। रुक, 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 रुक। साहेब, कुछ बैठा है। नहीं, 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 नहीं। नहीं, बैठा है। अरे बंदर है क्या साला ये? बंदर ना साहेब। बंदर है, बंदर। बंदर है। साहेब, पिलैया। कहाँ रे? ए, यार, चल साले, चल। अरे यार, ऐसा डर लग रहा है, चंदिकन जंगल में आ गए हो तुम लोग। अच्छा, कुछ खबर सुने कि नहीं तुम यार? क्या? यहाँ पे कौन सा गांव लगता है यार ये? बैसनपुरा भेड़िया निकला है यार। हाँ, हाँ, एक बकरी के गोड़ पकड़ रहा था। हाँ, वही चंदिकन में आया हमको लगता है यार। साहेब, बहुत तेज भागत है, कैसे? अरे, बहराइच, गोंडा, बस्ती, कुल साला चल के। बहुत ज्यादा। एक भेड़िया नहीं बाटे। हाँ। हाँ, दसन भेड़िया। जेका पावत हाँ, धाई लपेटत हाँ, एकदम मुड़वो नोच लेत हाँ, जेके पावत। बुढ़वा उढ़वा सब तो खाई जाता है। बुढ़वा नहीं, जवानो खात हाँ, तू अपन आप के देखे रहे, बहुत खोदत हाँ भेड़िया। हैं? ये सुल्तानपुर कहतिया, एक ठी मेहरारू 5 साल के बिटिया के साथे सोई रही, जब जागिस ना, हाँ। तो बिटियो पेटवे खाए रहा, एक ठी गोड़वे खाए डारे रहा, एक ठी हथवे खाए डारे। देखा साले? बहुत खतरनाक है। भेड़िया ढूंढ रहे हो तुम? और साहेब, एक चीज और सुनात बा। हाँ? वो भेड़िया जोन है ना, हाँ, हाँ। ओके तीने गोड़ है, एक ठी डैमेज है। हाँ, जैसे इसका साले का एक ही गोड़ है, दोनों डैमेज है। जान ले, दौड़ा दौड़ा उलट है। हाँ। यही मैंने कहा था। नहीं वो यार, जो बैसनपुर में निकला हुआ है ना, कल भी आया था जंगल, उसका बोकड़ी साला कान खा रहा था। रोज आवत है, जानता। हाँ, उसको मारना है यही जंगल पे आ गया। का हुआ, का हुआ, का हुआ? अरे यार, तुम तो डरा दिए भाई एकदम से। साहेब, भगवा चला, बंदूकिया ले यार। अरे, बंदूकिया में गोलिये चुक गए बा, शांत रह के जानत नहीं साहेब, भगवा हम चली? हाँ, आगे चला, आगे चला, तू आगे चला। ओका तू जानता हा, हम जानते बंदूकी में गोली नहीं बा। भेड़िया नहीं जानता बंदूकी में गोली नहीं बा। काय, काय? हे, हे, रुक, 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 रुक। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। रुको, मैं इशारा ना। हे, तुम्हारे पास बंदूक थी ना एक वाली? बंदूक थी, बंदूक थी, बंदूक थी, जल्दी थी। भाई, बंदा ले। पकड़ लिया। साहब, रुक जाओ। निशाना। निशाना, साहब। गया। देखो, उलट गया, देखो। वाह, साहब। देखना। साला। शाबाश, साहब, शाबाश। शाबाशी दे रहा है, शाबाशी दे रहा है, शाबाशी दे रहा है। हैं? साला हमसे छोटा है, साला हमको शाबाशी दे रहा है। चलो आगे चलो। अच्छा साहब, एक बात बतावा। बकरिया हेरता है कि भेड़िया हेरता है? अरे यार, हम का बताई, हम भेड़िया बकरी दोनों हेरते हैं, कुछ मिल जाए बस वो ठीक है, लेकिन भेड़िया जरूरी है, भेड़िया जरूरी है बकरिया से लगी। साहब, अगर रहा। अगर भेड़िया मिल गए तो बकरी बच जाई है, अगर बकरी मिल गई भेड़िया फिर हेरे के पड़े, पहले भेड़िया हेरा। हाँ। बकरिया तो फायदा है होता। अरे नहीं यार, दुइये भेड़िया ने आवे यहाँ बारह से हैं वो, और सब वहीं रह गया। हाँ। नहीं यार, नौ बकरी यहाँ, भैंसिया वहाँ, भैंसिया कचर दे होए। बोला जिन साहब। आवाज सुन के बाद बहुत खतरनाक रहा था। आवाज पे अटैक करत। कान लगा रहा है, देखो इसको। हे यार, हे। अरे साहब, पेड़ पे ना चढ़ पावा। अरे चढ़ जाता है पेड़ पे यार। नहीं यार साहब। देखते रहो भाई। अरे वो बांदर आता साहेब। टट्टी बुढ़िया का साहेब? हाँ, यार, साले लोग हग दिए हैं। धत तेरी। ए साहेब, देख के चला। अरे, क्या बताएं, तुम भी देख के चलो यार, जगह जगह साले हग दिए हैं। इधर से चलो। चलो, जल्दी चला। अरे रुको साले। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। अबे कौन सा रोड है बे आगे हम लोग? रोड है साहब। हैं? कौन सा? चंदिकन वाला रोडवा आ गया क्या बे, बहराइच वाला? हाँ साहब। हैं? हाँ। चलो, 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 चलो। ए! ए! रुक, रुक, रुक। वाका, वाका, वाका। ए, ए, यहाँ पे साले देखो कुछ लोग, अरे साले नदी पार करो पहले। अरे देख के आओ यार, तुमको यार कुछ दिखता है नहीं। जल्दी आओ, नहीं गोली मारूंगा यहीं से ठास के। पूरा जंगल छान मारे, ना कुछ मिला, ना कुछ मिला, तो पूरा दोनों का हुआ? अरे यार, कुछ नहीं हुआ यार, ना तो कुछ मिला, ना कुछ। पूरा साला जंगल, ना भैंस मिली, ना तुम्हारी बकरी मिली, ना जंगली सियार मिला, ना भेड़िया मिला, कुछ नहीं है जंगल में। अब भेड़िया वेड़िया रात में निकलते हैं, दिन में नहीं निकलते, समझे? मालूम है तुमको? बुला लिए हो रात। बैठे हो क्या यार? दिमाग खराब कर दिए हो। वो कहाँ गया दूसरा वाला आदमी तुम्हारा? उनका का पता साहेब कहाँ गया? बुलाओ नहीं है तो 20 चप्पल मारूंगा तुमको। चाचा। बोलो। चाचा। आ गया। क्या बे? कैसे गिर रहे हो तुम? हैं? अजगर। अजगर नहीं, फजगर यहाँ पे है। कुछ नहीं है। कभी से तुमको बोल रहा हूँ। चाचा अपने आप अरे चाचा, कैसे, कैसे, कहाँ छोड़ के चला गया यार दोनों जने? अरे कहाँ चले गए यार, हम साला उधर गए, इधर से आया। मैं एक बात बताऊँ, यहाँ पे कुछ है नहीं, भेड़िया वेड़िया, ठीक है? दिन में नहीं निकलते कुछ भी यार। हमको लागत है ना साहेब, जंगल उनका छोड़ के हम गाँव पे अटैक हाँ, गाँव पे अटैक कर दिए हैं, क्योंकि कल एक बार रिपोर्ट आई थी मेरे पास कि वहाँ पे, ये क्या बोलते हैं, कौन सा गाँव है ये? बैसनपुरवा में रात में आए हैं। और मेरे को जैसे कोई बात होती है, मेरे को फोन करना, मैं आ जाऊँगा, ठीक है? ठीक है, मैं निकल रहा हूँ, चलूँ मैं? इसको चलो साहेब। चलोगे तुम भी? चलो घर चलो फिर। जैसे कोई बात होगी घर पे चलो, वहाँ से फोन करना, मैं आ जाऊँगा। रात बिरात जो भी बात होती है, ठीक है? चलो यहाँ से। चलो चाचा, करत जाबे तक छोड़ के भाग गए रहे अकेले। उसको लेके आओ, चलो। टोपिया तो चिंटुआ के आता है। अरे भाग बे, भाग सारे, भाग। भाग, भाग, भाग। बत्तिया रे, बत्तिया।